का भाई? हे माई, हाँ। कन्हा जल्दी लिया, हे माई। का? आज हम स्कूल ना जाब। ई कौन बात बा? तू पहले बता दियो तो का चिल्लात है माई, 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 माई? अरे आज हम स्कूल ना जाब। तो मारा दो हाथ तो है। कब है? स्कूल काहे नहीं जाबा? अरे स्कूल ही जाब। जा अपने बाप से पूछ ले। मतलब ना जाब आज। जात हई हम। अरे बाप रे, बाप रे। ना जाब, ना जाब, जने ऐसा लागत है पहाड़ ढकेल के आवत है, ना जा, स्कूल ना जाब हम। जा चाहे जिन जा, जा अपने बाप से पूछ। हे पापा। का बा, का बा, बता। दरवाजा ये लिया बा। अरे का बताऊ बे? अरे चिल्लात है, का बतिया बताऊ बे? आज हम स्कूले ना जाब। बक, ये बात चिल्ला चिल्ला बोलते, स्कूल का नहीं जाबे, और का धीरे ना के, और चला, मारत बाटे जैसे कोई कीड़ा निकल दौड़ चलावत है। अरे मारे आराम बताओ, कैसे ना ऐसे तक घबराहट का होत है? आज हम ना जाब। हाँ, काहे के? ई ना जानती, हम ना जाब आज। आज स्कूल ना जाबे? कुछ बात का? नहीं, आज ना जाब हम। माई से पूछ ले पहले जाके। तुम पूछ के तू चल जा, पूछ ले। हम पूछे जाई? हाँ, जा। अब दौड़ते जाना, चली जाई माई खेते में, जा। अच्छा, ठीक बा, ठीक बा। माई। अरे माई रे। अरे माई। का भाई? के भरा जा बाटे? अरे माई, पहले कौन वाली आवत है? का बहुत जरूरी बात बा। अरे कुछ बताऊ बा? अरे सुने। अरे का सुनी? अरे बोला ना। कौन वाली आओ? बताई, हाँ, बहुत बोला जरूरी ना। सुने। अरे बोला जोर से। आज हमार बेटे वो स्कूल न जाए। ये बताओ, बताओ, आज बतावे हमसे आया है। अरे। ता बेटउआ न जाए, तू जिन जा, ता बेटउआ न जाए। बाप इतना मार मारे ना तो आओ। अरे माई, हमें जिन बिगड़, हमरे लगे देख। अबे जावत ना है। अरे माई, का बताई, हम सोचे तू बताई दे, बेटउआ हमें लागे जाइन पर स्कूलवा का, आज मार खाए लागे। ये न जाए, इनका बेटउआ न जाए। आ चला जा ना, तोहाँ काटब बहाई हम। तो बेटउआ न जाए। तो का तोरे बेटउआ काटब बहाई है। अब आवत है, देखे न, रुक जा, आवत है। हे पापा, माई लगे मेरा का कहिन माई? अरे, का कहा थे? माई लगे मेरा का कहिन माई? बताई। बताओ जल्दी। जल्दी बताई। माई कहीं जा स्कूले, स्कूले जा, स्कूले जा, बताई तो। स्कूले जा, स्कूले जा। कहे मास्टर हम जान है, तुम्हारे बेटवा हम कहे रहे जो हम ना जाते, माई कहे जा, लेट हो गयो, हम जानत है। इतने आराम से आवत जात है। देखत हो? का देखी? का? बाप बेटवा का हालत खराब हो चुकी बा। मुड़ का पिराता? अरे मास्टर, तू माई बताई दे। का बताई हम? मसा बैठा। हमें कहाँ मसा है? नाही, मसा बैठा। अरे मुँह कहाँ मसा? हम यहाँ मुँह बाई बैठी है यहाँ। ऐसा ना उन्हें। का भा भैया? बताए ना पावत, हम बतावत है। एपी जोन हो, का बच्ची बताउबे? बताए दे, तोहे बताए ना। बताए दे माई के। पूछबू तो बताए ना, पूछा। ओ का, अब तू बता, तू का उनसे पूछा? ऐसे ना उन्हें, स्कूल गए लेट, सर जी मारे ने। बेड में। हाँ, अब बहुत रोवत रहा। तो तू का रोवत है? ऐसे मतलब जैसे बता दे, एकदम ऐसे बताओ पापा माई। हम बताओ दे। सर जी, हमें बहुत मारेन। अरे पागल हो गल है, ये का तो है रे? ऐसे बता, बतवा बता, आओ कैसे? और बतावा तो हम बताए अच्छा, हैं ना। हाँ, और का? सर जी पूछेन, "काहे लेट आए, काहे लेट आए?" तब एक का तो तोर पेट पिरात रहा, मूड़ पिरात रहा, तब का रहे, "अरे माई, सर जी, हमारे मूड़ नाहीं पिरात रहा, हमारे पेट नाहीं पिरात जरा के नाती, इन्होंने अरे, पहले सुन ना। सुने जा, माई। अरे, ऐसे ना रोई, बताओ ना। तो तू ही बताओ तो। अब माई, अब देखा, अब हम सोचे माई बता दिए, माई गुस्साए ना। अरे ऐसे ना बताओ ना, काहे बताओ ना, तू रोई रोई बताओ था, चला।